चला गए यार, अब का होई, देवलिया दई नाक गए। काव ना होई, चलो कूद के हेरा जाए। 50,000 की बात है यार। हाँ, कूद। चलो, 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 चलो। चलो, चलो। का करी भैया, बड़े परेशान होइ गएन गर्मी से। एक तो टेशन इतना दूर रहा, चलत चलत थक गएन। चली, रस्तवो नहीं मालूम है, चली पूछित है, होटल है कौनो से कि कहाँ परी, रस्तवो भुलाइ गए हैं। ए भैया, अइसन है, यही गाँव के रहे वाले हो? अरे भाई, एक ठो रस्ता बताइ दिए तो, भुलाइ गएन। कौन रास्ता? रेहरा जाए के, कैसे जाई? बस ऐसे जाओ। चलो, चलित है, रस्ता बताइ दिहिस है। अरे यार, लागत बम्बई से बहुत पैसा कमाए का है। चलो लूट लिया जाए। हाँ, चलो लूट लिया जाए। और हाँ, चाहे ओका लूट लिया जाता है। संझा संझा लूटे का ओका। हाँ, ठीक है, ठीक है। दूर रस्तवा है, का करी, रिक्शा उक्शा यहाँ गाँव मिलत उलत नाहीं है भैया, परेशान हन का। होई कब आवत होई, चलो। अरे लागत है हमके ताकत है, लागत ताकत है। शक हो जा लागत। चल, चल। ई सारी यन्हनी कहाँ आवत है मेरे पिछवा पिछवा कब्बे से? नहीं होइ सकत है कहूँ जात वात होई टाइम में, लेकिन घूम काहे जात हैं, हम घूमी थे तो। इतना ज्यादा पैसा लिहा हन, हमें डर लागत है कहूँ लुटियारा तो नाहीं हो। देखी तो सारे नाहीं है, गए, चलो कौनो टेंशन नाहीं है भैया। हाँ, रिक्शा उक्शा तो चलत नाहीं, एक ठो जात है लेकिन उल्टा जात है। चलो ठीक मनई रहे होइहैं यार, का करी, पैसा ज्यादा लिहन 50,000, तो यही नाते डर लागत है। अब हमें लिए खे चक्की, ऐसे मुड़े कहिस रहल लड़कवा, मुड़ जाइत है, चलित है। वन्हे चला गए। बाबू, ई जहर घूमित है, वहर घूमत है, इन्हें चोरवे हुए। का करी, बहुत परेशान है। हम तो डराइ गए ना, पैसवा हमार कहूँ लूट न लिए 50,000 भैया। आज मनइयो ने कहा था, चल सारे लूट लिया जाए। हाँ, चलो संदेश मार के लूटा जाए। अरे यार, इन्हें तो लूट लिए हैं हमें, अब का करी? अरे है, ये का बहू? अरे का हो सेठ, का हाल है? अरे भैया, ये देखो, हमार पैसवा लूटत है, तोहरे गाँव गली तो नाहीं हुए? अरे सारे, तोरे हमरे गाँव में आए, हमरे से दादागिरी करते हैं। अरे वो सेठ के जानतो के हुए? के हुए? के हुए? अरे वो पूना के का बताई, इतना बड़ा सेठ आदमी हुए, का बताई तोका? सेठे में नहीं तो लूटे का? तोरे यहाँ गाँव में आके लूटबो तोरे? तब का? चला जाओ तो अब्बा 112 लगाई, अब्बा तो इनके हड्डियाँ टूट जाई। चला जाओ। भैया, 112 न लगा, हमने चला जाए। हाँ, सीधे काले से चला जाओ। ठीक है भैया। दोबारा। अरे भैया, हमें मिल गए, तू हमें चीन्हत हो? अरे तुहे काहे न चीन्हब सेठ, तोहरे लगा हम बम्बई में पूना में काम करे रहनी, ऐसे नाहीं पहचानत हो? हमार याददाश्तवा कमजोर है, हमरे ध्यान नाहीं है, तू काम करत रहे हो। अरे ओका कुल छोड़, तुहे कुल गलत रास्ता बता दीन, चलो हम तुहे बढ़िया रास्ता ले चली। वो तो जानित है कुल, हमार 50, एक बात बताई था राज के बात यहाँ। हाँ, बताओ। 50,000 हम धरे हन, देखो। देखो। अब हमें गाँव में जाए चक्की पिसान पीसे वाला खोले के भैया। अच्छा। यही के नाते हम पैसा लेके जाइत है। अब इन्हें ताड़ ली और कहूँ लूट ना लिए। तो मजा तो आ जाए यार, ठीक है भैया। ऐसे लूट कर मजा आ जाए। अच्छा, चलो कौनो बात ना, चलो हम तुम्हें अच्छे रास्ता से हम तुम्हें चलो भाई, मिल गए, बहुत अच्छा चलो, हुआ, चलो। चलो। और का हाल चाल? बहुत बढ़िया है। अब आगे भैया, थक गए भैया, कितना दूर रेहरा है, इतना दूर जंगल बियाबान में ले आए, हम तो हाफ गए। 2 किलोमीटर, वो बताए रहा 4 किलोमीटर, आवत आवत थक गए। अरे चलो, बस थोड़े का और बचा है। अरे चलो, कहत कहत जंगल बियाबान में यहाँ तक ले आयो, कितना दूर है? अरे वो कुल जंगल वंगल छोड़, बस थोड़े पहुँचे वाला है, चलो। ठीक है बाबू, चलो। थोड़े का और चल लियो। हे यार, हम थक गए, दिमाग ना खराब करो। तू गुरमारी का चलावत चलावत मर गयो, हमें अब तोहरे पे शक हुए लागी, थोड़े बैठ जाई थे बहू, थक गए हम। अरे बैठो ना, थोड़े दूर और, बस पहुँच गए हो, तुरंते पहुँचे वाला हो। अरे कहाँ पहुँच गए यार? चलो चलो तो बताई, हमरे पे भरोसा है? है बहू। हाँ तो भरोसा है तो चलो। काम किहे हो, तोहरे पे काहे नहीं भरोसा है? 50,000 लिहे हम, जंगल में की लई जा तो कहूँ और मनई मिल गए तो। अरे हम ऐसन ना है, हमरे भरोसा रखो, चलो। चलो बाबू, कहा तो काम करत हो, लेकिन हमरे याद नहीं है, याददाश्त कमजोर है। चलो। चलो, पहुँचे वाला हो बस। बहुत थक गवा के तू मिल गए हो, नहीं तो इतने जंगल में हम कैसे जाइत भाई, परेशान है। बस चलो, वो पानी टंकी में तो वहीं चले का और कहूँ ना। चलो बस पानी टंकिया बाद गँउवा आई जाई। हाँ, बस पहुँच गए हो। चलो भाई, 50,000 है, हमार जियरा धुपुर धुपुर करत है। कुछ ना, सी भरोसा रखे रहो बस। हाँ, ठीक है भैया, चलो। अरे हाँ भैया, ये पनिया क टंकिया, बस हाँ, पनिया क टंकिया आई गए, सही कहत हो। अब जीव में जीव आए भैया, 50,000 मामूली रकम हुआ, लइके जाइत है। हाँ भाई, अब जीव में जीव आए हैं। हो देखो उन्हन का, जवन घेरे रहे भैया, तुहे जौन कुल घेरे रहे, हाँ। त तुही हो चूतिए मर्दवा। का भाई? तुमन के समझ नाहीं पायो। पहिल बात हमरे कुल गैंग बनाएन, तीनों मिला लुटेरा हुई। अरे भैया, अब तहार तो हमार 50,000 गए। 50,000, अब का हुई? का करे, कितना जंगल बिहार में तुम लइके इतना दूर आए? कुछ ना, कुछ ना है, भागे, भागे ना है, भागे ना है तुम्हें। हमरे दुइ ठो लड़के हैं भैया, छोट छोट से बारे हन, अगर पैसवा नाई जाई तो पढ़ाई लिखाई बर्बाद हो जाई। ओका कुल चाहे भाड़ में, 50,000 हमन के मिलत। भैया छोड़ दियो यार। कुछ ना है, 50,000, इतना दूर से हम तुहें लेके आए, तुहें छोड़े कत्ती। अरे तो दूर से लाओ यार, हम इंसानियत के नाम कौनो हम जानी तोहरे, अच्छा तू इंसान हो, तुहूँ मिला उला हो। कुछ ना है, तू बहुत तार हो गया। अच्छा ठीक है भैया, पैसवे तो लेबो, जान तो नाई लेबो ना। हाँ, पैसा चाही 50,000। तो छोड़ो, हम पैसवा दीत है। छोड़ो भाई, छोड़ो। उतारे जो भाई, जिंदगिया बचा रही तो फिर। भैया। भगवान कर, भगवान कर। कहाँ ये भागे? जिंदगी भर का पूंजी कमाई है, छोड़ दियो भैया। अरे भैया, हम दीत है। एक मिनट सुनो, दीत है। हाँ। दीत है, दीत है, मैं छोड़ दियो, हाँ। फिर भाग जाई। नहीं भागे। उठाई दे भैया, लई जाते हैं बेगवा। बेगवा बाप नाहीं मिली। भाई, हम बेगवा नाहीं ली थे, लेकिन ऐसा नाहीं करे के चाही तोहरन का। हमरे लुटेरा होई तो। अरे साहब, झाट भर का है ये हो, लुटेरापन करा। छोड़े ना बेगवा। नाहीं छोड़ब भैया। बेगवा छोड़े ना। वो 50,000 है। हाँ। तो हमार जिंदगी भर के कमाई चला जाई। बेगवा छोड़े ना। आने काम मैं करया नहीं करता। छोड़, पकड़, चल। अरे भैया, हमरे उमर भर के कमाई है, काहे नहीं मानत हो इतना? हम काहे भागी थे 50,000 खत्ती? अरे, ओका कुल बाल बच्चे बर्बाद हो जइहैं। बर्बाद होए दियो, हमन से पैसा भैया, तुम्हें समझाई दियो। का समझाई दियो? हमरे लुटेरा हुई। लुटियारा हो? हाँ। तोहरन के बाल बच्चे नहीं हैं? नहीं। ठीक है भैया, गरीब न करता तंग। मेरी पाप, चला गए, भाग गए। भाग गए। कहाँ गए बे? भाग गए। दिखा तो ना है यार। चला गए, दिखा तो ना है। चलो, हेरा जाए। चलो, अब ओका हेर के फिर से 50,000 उन्हें पावे। क्या ना देख। अरे भैया, जान बच गए और साथ साथ पैसा बच गए, नहीं तो आज हम बर्बाद हो गए। भैया? अरे बाबू, तू के हो भैया? अरे, जो रास्ता बता रहे हैं। हाँ भाई, और दुई मिला वही होटलवा पर हैं। हाँ। उन्होंने सारे बाबू पीछा पड़ा रहे। हाँ। एक मिला कहिस हम तोहार आदमी होई, काम करत रहेन, ओकरे सथवा कुल मिला रहेन, लूट लिहिन भैया। तो भैया हम भुलाइ गए रहेरा, कहाँ भटक गए, तो लागत हो। अरे सारे वनहरे ही तो नहीं रहे डकुइये। हाँ, तो हमें भाई नुकसान देते हो। तीन मिला, वहाँ मिला रहा। और दौड़त आवत हैं भैया, घर में चलो लुकवा लियो। हाँ, अपने वनहे निकर जाइए। चलो। सुनो, घर में ही लुकवा लियो, निकर जाइए तो हमें छोड़ दियो, चलो। हाँ, चलो। ठीक है भैया, बहुत किहो मिल गए, अच्छा भाई। चला गए यार, अब का होई, देवलिया दई नाक गए। काव ना होई, चलो कूद के हेरा जाए। 50,000 की बात है यार। हाँ, कूदो। हाँ, कूदो, कूदो, चलो। अरे। चलो, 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 चलो। चलो, चलो। बहुत, बहुत बढ़िया भाई, भैया हमें बचाए लियो, 50,000 रुपया है। हाँ। तुहू का हम 10-5 रुपया दे देब चाह पिए के। हाँ यार। हाँ। 10-5 रुपया मिल जाए चाहिए पिए। हाँ, तो वही तो होटल में बैठ। ओ यार, मिलबे नहीं किया, पूरा बेकार हो गया। हैं, चलो भागो। चलो अब। हाँ, कुल बेकार हो गया। यार, ये कहाँ जात हो? के है हो? के है? अरे भैया, तू ही मिला हो भैया, हम जानी सब ई पूरा के पूरा गाँव है। बेगवा उतारो जल्दी से। भैया, हम उतार नहीं, बेगवा उतारो। अरे भैया, उतारी था। अरे बिसावा, उतारो भैया, हाँ, चोरवा। हाँ, दुकान में थे। ताला दुश्मन के भिड़वा दे ताला, क्या है गाना ठोकर माने जिगरा से यो शेराड़ा। रैकी और नानू की जोड़ी, रैकी और नानू की जोड़ी, गाने में आ भर दे दम। किसे ते ना डरता है प्रधान दबंग। चल, अब चल, पूरा कपड़ा उतार। भैया। अभी तक पैसे वाला कपड़ा उतार। कुल उतारो। कुल उतारो। उतारी। अरे, अब जाए ना मारो, 50,000 मिले तो उहे बहुत। पकड़े ना ले, भाग जाई। नाही, अब की कैसे भागी? ला, बेगवा हम्मे लाओ। बेगवा हम्मे लाओ। बेगवा हम्मे लाओ। हे बेगवा हम्मे लाओ। हे हम्मे लाओ। बेगवा हम क्यों ना दी? रुका। अरे, 10-10 हजार सभे बांटा जी। कपड़ा उपड़ा निकाल के। नहीं, कपड़ा उतार। निकालो। ए, एक थैलिया तो ना है। हाँ, देख ली। कुछ नहीं रखे, कुल बैगवा में रखे। बैगवा में रखे हैं। मलबा कुल बैगवा में है। उतारो, फटाक से उतारो। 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 ए, पैंटिया तक का, पैंटियो। पैंटिया, पैंटिया उतारो तो बताई पहले, पैंटिया उतारो। उतारो। ए, मोबाइल धरे, रुक, मोबाइल निकाले दे। मोबाइलिया है। मोबाइल निकाले दे। अरे बाप, ई तो आईफोन 15। आईफोन 15, अरे। भैया, अब जाइत हो गया ना। पैंटिया निकाल तो बताई। पैंटिया निकाल। अरे भाई, पैंटिया उतरवाई लेबो। हाँ, उतारो। भैया, चड्ढिया हमार फाट है भैया, इज्जतिया को आग लग जाए, जाए दो भैया। चलो, बेइज्जती का काम, अब जल्दी निकल। जल्दी निकल। ठीक है भैया। ए भैया। हमारे गाँव से कल से निकल ले। निकल जा। ठीक है भैया। और दोबारा नजर ना आए। नहीं तो फिर लूटा जाए। हाँ। अब की बहुत यह गाँव कदम ना। अरे, जब यहाँ आयो तो हमें का फोन लगा के बताए दो कि हम आइत है, नहीं लूट लिया हमें भाई। याद रही, हमेशा चक्की खोले जात रहे ना। ठीक है भैया। तो चक्की ना है, तहार कुल चीज के 50,000, आईफोन मोबाइल। थोड़े काट दो, या जाए दो पैंटिया भैया। उतारो भैया। पैंटिया उतारो, अगर पैंटिया ना उतरवा चाहतो तो एक शर्त है। बताओ भैया। ये शर्त है कि अगर यह चैनल के सब्सक्राइब नहीं करिहें तो पैंटिया उतरवा लियो, ना तो कैसो भी कह दियो कि सब्सक्राइब कर दियो। अगर कहियो दी है तो तोहार पैंटिया बच गए। भैया, बहुत बहुत इज्जत के बात है, चड्ढी हमार फाट है, और अगर चैनल सब्सक्राइब ना किहो तो यह लोग हमार पैंट उतरवाई दे हैं और हम बर्बाद हो जाए, इज्जत चला जाए। तो भैया, फटाफट चैनल भैया लोग, अगर आप चाहत हो कि इनके पैंट ना उतरे तो सब्सक्राइब सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो।